नहीं पता सरदार। जानती हो तुम? सरदार, हमें लगता है आगे हैं। आगे हैं? हाँ। चलो देखते हैं। चलो देखते हैं सरदार, चलो। थोड़ा छिपके रहना। ओके सरदार। ठीक है। अरे सरदार, उठो, अरे सरदार, अरे सरदार, उठो, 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 उठो सरदार। आ जाओ, आ जाओ। चलो। कहाँ है वो? आ जाओ, आ जाओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। अरे सरदार, सरदार। उठो, उठो, उठो। कैसे गिर गए यार सरदार जी, कैसे गिर गए? अरे सरदार। अरे यार, आदमी देखे रहे ना, कोई देख ना पाए। ठीक है, ठीक, कोई बात नहीं। ऐसे निकलो, ऐसे निकलो। रुको, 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 रुको। क्या हुआ? एक काम कीजिए, पहले अपना चेहरा खोलिए। चेहरा खोल लिया। देखो ना, कहूँ पकड़वाए दियो। नहीं, चेहरा खोलिए। यहाँ पर सलाह करना है, कौन किस तरह जाएगा, क्या करेगा, क्या नहीं करेगा। दिन दिहाड़े जाब तो उचित ना है ना। उचित नहीं ना, पकड़े जाओगे, मारे जाओगे। ओके सरदार, एकदम सही बात। दिन दिहाड़े जाए लायक ना है ना। ये जाब तो सही नहीं है गाँव में। हाँ। तो कैसे जावा जाए फिर? ये काम करो, गाँव एक बने जाए। एक बने जाए गाँव। हाँ। हाँ। चारों जने जाब ठीक नहीं ना। चारों जने जाब सही नहीं ना। सरदार, चारों जने जाब ठीक ना है ना। गाँव एक बने जाए। अगर हाँ, सरदार। चारों जने पकड़ जाओ तो गड़बड़ा जी। सरदार, कहा तो दिमाग बताई हम। बताओ। सरदार, भिखारी बना के भेजो। भिखारी बना के भेजा जाए? भिखारी बना के भेजो, सरदार। कोई जान ना पाए। सही कहा था, भिखारी बनी। एकदम सही बात। हाँ। चलिए गौरा मांगी खाई। मांगो खाई। हाँ। हाँ। और पीछे से सरदार, वही अंदाज भेष बदल के जाएं। तो भेषवा तो बदल लिए, भिखारी के भेष बना लिए। हाँ, हाँ, हाँ। और एक काम और भाई। कौन काम? जैसे केहू मान लो जानियो जाता है। हाँ। अगर जान जाता है तो बंदूको लेके जाओ साथे। अच्छा, चोरा के धरे रही, हाँ? चोरा के धरे रहो, जैसे कौनो अंधरो बन जाए वही में। हाँ, हाँ। अंधर जो बन के जाबो तो सही रहे। क्यों, जैसे लेडीज वगैरह, जेंट्स वगैरह कोई मिलेगा, हाँ, हाँ। तो बढ़िया खाना पीने के ले जाए, बता दो, बढ़िया एक्टिंग के जो भिखारी वाली। हाँ, हाँ। जनबे करत हो भिखारी का देखे नहीं तो। हाँ, देखिए यार भाई। सीधा गोली मार दो सरदार। सीधा जो सीधा गोली। जान जाए, सीधा गोली मार दो। वो तो वहाँ चारा है। हाँ, सरदार। कौन चारा, तुरंत गोली मार दो। एकदम गोली मार दो, सीधा। हाँ। फटाक से चलो, भेष बदलो पहले। तुरंत चलो। चलो, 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 भेष बदलो। A few moments later. अरे सरदार, 2 मिनट। ये बंद करो, जाओ यहाँ से, हटो, हटो। सरदार, अपना आदमी है। अबे साले। आप लोग भूल गए पहले। ये अपना, अपना। हाँ, सरदार जी, देखिए। अच्छा, भिखारी का भेष। हाँ, भिखारी भेष बना लिया हूँ। वाह। एक काम कीजिए, आप एक टोपी लगाइए। ये टोपी हम लगाएं? हाँ। एकदम लल्लन टाप सरदार, एकदम हाँ, सरदार। मस्त, एकदम मस्त। तुम जाना, सुन लो पहले। हाँ, बताइए सर। नजदीक आओ, नजदीक आओ सब लोग। गाँव में जाना। हाँ। पूरे मोहल्ले में घूम कर अच्छा। सब घरों की जानकारी लेके आना। हाँ। तब हम 20-25 लड़के तैयार करेंगे, फिर चलेंगे लूटने रात में। ठीक है। ठीक है? ठीक है। पूरे घर की जानकारी लेके आना। बंदूक। कहाँ कहाँ पे माल रखा हुआ है? सरदार, बंदूक यहाँ पे है। बंदूक ले लो। लाओ, बंदूक रखे रहे हो, ठीक है। इसको छिपा के रखो, दिखना नहीं चाहिए। एकदम मस्त एक्टिंग भिखारी वाला करना। हाँ, हाँ। जरूरत पड़ने पे अंधा भी बन जाना। ठीक है, अंधर बन जाऊँ, सब बन जाऊंगा। हाँ। चलो। तो बता, गोली मार दूंगा, कोई मिलेगा तो। हम लोग यहीं बैठ रहे हैं। मार देना, सीधा गोली मार देना। जो मिलेगा सारा समेट के लेके आना। ठीक है। ठीक है? हाँ। हम तीनों यहीं बैठते हैं, तुम जाओ। बैठिए, हम जा रहे हैं। रास्ते का माल जितना हो समेट लेना। आवाज देना। तुरंत आवाज देंगे। आवाज देना, हम लोग तुरंत हाजिर हो। अच्छा, हम चल रहे हैं। हाँ, हाँ। चलो। दो औरत सामने दिखाई दे रही हैं। अपना भेष मैं अंधर का बना लूंगा, ताकि हमें कोई पहचान ना सके। मैं कुछ गाजे बजाए जाऊँ, ताकि हमें कोई पहचान ना पावे। अरे भिखारी के सुन ला आवाज हो, दई दा एक चुटकी आटा, भिखारी के सुन ला पुकार हो, भिखारी के सुन ला आवाज हो, दई दा एक चुटकी आटा, भिखारी के सुन ला आवाज हो, दई दा एक चुटकी आटा। एक चुटकी आटा पाऊँ, घर का मैं जाऊँ, एक चुटकी आटा पाऊँ, घर का मैं जाऊँ, अरे मांगू हथवा पसार हो, दई दा एक चुटकी आटा। और बहिनी, खाना वाना बन गा? हाँ, बन गा अम्मा। और का का बनाए हो बहिनी? दाल, चावल, सब्जी, रोटी सब बनाए। और फिर घरे में सबही ठीक बाटे? सबही ठीक बाटे। अच्छा, बढ़िया बा बहिनी, ठीक है। दाता के नाम तुझको अल्लाह रखे, हे दाता के नाम तुझको अल्लाह रखे, तुझको रखे राम, तुझको अल्लाह रखे। ओ बच्चा, क्यों हो बच्चा? ओ बहनी, बहनी, ये बाबा भूखा है, हमें भिक्षा चाहिए बच्चा। बहनी। अम्मा हो, लागता केहू भिखारी उखारी आवा, भुखान बेचारा, देखो एके आंधर रहे का ई? लाओ बच्चा, दाल भात दे दियो। ऐसे चोरी चमारी होती है, तू तो और ये हो। नाही अम्मा, देखत है बेचारे के मुँहा देखो, कपड़ा पर पूरा फाट बाटे, देखा। बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई। जा बहिनी, तू लाओ, हम जाई थी अपने घरे। अरे बैठती हूँ अम्मा। चला भैया, फिर अंदर चला। का बने, दाल भात बना है? हाँ, बना है भैया, चलो सब बहिनी, चलो। चलो। चलो, दाल भात दियो, बहुत कई दिन से भूखान है। हाँ, इधर ही आओ, उधर ही गेटवा, अरे, गेटवा बा, ऐसे ना जाए, इधर ही आओ। चलो बहिनी। चला भैया, चलो। बनाई दाल, चावल, सब्जी, रोटी सब बनाई, चला। चलो बहिनी, चलो। चला। चल, दिन से भूखान है। हाँ भैया, लाई थे, बैठो यहीं तक, थोड़ा किंची। जाओ, तू दाल, भात, रोटी ले आओ। हाँ। चल के खाई, जा बहिनी, ले आओ। लाई थे। जाओ। अरे भैया, कैसे गिर गए हो? हाँ, कहाँ बहिनी बैठावत हो? तख्तवा पा। अच्छा, तख्ता ही? हाँ, बैठो। जाओ, जाओ, ले आओ। जाओ, ले आओ। और किंचो धरे बैठ जा। हाँ, ठीक है। जाओ, दाल भात रोटी ले आओ। ये जानती हैं कि अंधारा ही हम, अंधार नहीं, हम बना बुद्धू है। अबे साले। रुक जा, बताई थी अब भाई। क्यों रे? अरे भैया। रख, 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 रख। तू कैसे यहाँ आके? चला बैठा। हम आंधर वांधर नहीं, हम चोर है, चोर। अरे चोर। अब 3 दिन में साथे और बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई। चल, चल, चल। चल। मटर तू का छोड़ो, चल, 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 चल। चलते भैया। इधर बैठ, तब बैठ, तब बैठ, तब बैठ, चल। अब भाई, तब हम बैठे रहे, जाते में अंदर वही। वो मार मार बताओ, जहाँ तोरे सोना चांदी धरा हुआ सब बताओ, नहीं मार बताओ, से बताओ, कहाँ कहाँ चीज बना धरा बताओ। हमरे भैया कुछ बा नहीं, सोना चांदी कुछ नहीं ना। हमें आंधर समझ लेती है, आंधर ना होई हम, हम बना बुद्धू। अबे साले। आंधर होई। चार जने में साथे हम सबका बुलाया कि एक बार सब लूट लिया भाई। बताओ कहाँ कहाँ सामान धरा है, बता। नहीं, मारा पटक के तुमका, बता। चला बताए थी भैया। सब बताओ, कहाँ बा धरे हो, सब बताओ। अरे दैया, अरे दैया। बताओ, चल, बताओ, चल, चल। चलो। जहाँ जहाँ धरो, चल। सब बता दे। और चल बाहर बैठ। यही बाय भैया, जौन लेको तोका तौन लियो, हमका अच्छा। लेकिन छोड़ दियो, जाओ। और सुनो, गुहार ना लगाओ, अच्छा? ठीक है। गुहार लगाओ तो मारा, बहुत मारा, पटक पटक नहीं मारा। भैया, गुहार चल। ना लगोगे। चल, बैठ, चल, चल, बैठ, बैठ। जैसे गुहार लगायो, तुम्हें दागी दे तू का हम। कटऊ हलके अंदर, हमका पकड़े, हमका बताओ खाना ले जाए का है, हमका यहाँ अबे रुक जा, बताए तो चली पहले। चलो। चल। लगाई। बहुत ज्यादा है ना। भैया, ओ अम्मा। का बा, का बा? अम्मा जो ना रे, ओए भिखरिया वाले, हाँ बहिनी। वो भाई, वो चोर निकले, हमारा घर वाला लूट लेता है। चलो जल्दी से भाई। चलो देखी तो। चलो, जल्दी चलो, बताई। वाह, वही घर में बाटे हम, जल्दी चलो भैया, हरो। चल। ये का कर रहा हो? ये का कर रहा हो? ये का कर रहा हो? यहाँ। बाहर आ तो। बाहर आ। बाहर आ, बाहर आ, बाहर आ, बाहर आ। का हुआ? का बढ़िया बा? बढ़िया हो। चल। मार इनका, मार इनका। ये? ए भाई, रुक जा, रुक जा, भाई, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, भाई, रुक जा। रुक जा भैया, रुक जा भैया, बताओ। अरे भैया, बताओ तो। अरे भाई, बताओ तो भैया, ना मारो भैया। भैया, बताओ तो भैया, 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 भैया। हाँ, बताओ, बताओ, भैया। बताओ। भैया, बताओ तो भैया। बताओ। हम भैया ड्रोन वाले चोर होई। हाँ। हाँ, ड्रोन वाले चोर है भैया। हम ऐसे रात में लूटी थी, आज दिन में मौका पा गया, बस लूटे लागल भैया। अरे तो दिन बताओ के के बा, कहाँ बाटे? भैया, हम चार जने और हैं। चार जने कहाँ हैं? लेकिन भैया, बताओ ना कहाँ? बताओ कैसे नहीं भैया, रुक जा, भैया, रुक जा। बताओ तो मारा जाबो फिर। हाँ भैया, ना जी, मारो भाई। मारी। हाँ भैया, मारो भाई। रुक जा भाई, मारो। बताओ कम मार। भैया, रुक जा, रुक जा, मारो भैया। अबे रुक जा भैया, अरे भैया, अरे भैया, रुक जा, अरे भैया, रुक जा, मारो, मारो। अरे भैया, मारो, मारो, भैया, मारो ना। भैया, रुक जा, रुक जा, भैया, रुक जा। कहाँ चारों आदमी? भाई, हाँ, लेकिन बताओ ना भैया, बताओ ना। बताओ कैसे? बताओ तो कैसे ना? बताओ कैसे? रुक जा, अरे भैया, रुक जा भैया। ना, ना मारो भैया, अरे, ना मारो भैया, ना मारो भैया। बताओ कैसे, बताओ। ना मारो। बताओ कैसे ना तू? भैया, हम ड्रोन चोर भाई। अरे ड्रोन वाले चोर, बताओ कहाँ बाटे, कहाँ? रात चारों जने बताओ पहले। आई थी रात में भैया। देख ली तो सोना चांदी कहाँ धरा बाय। हाँ। आज दिन में मौका पाके लूट ले हन। और चार जन में साथे यहाँ, लेकिन बताओ तो ना, चाहे जो नहीं। अरे बताओ वो अरे, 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 राजू, राजू भैया, राजू, ना मारो, ना मारो, ना मारो भैया, ना मारो भैया, राजू भैया, राजू। भैया, तू जा 100 नंबर बुलाओ, हम इनका देखी। हाँ, देखो तो उनका चारों जने पकड़े के बा आज। हाँ, हाँ, आज जाओ। तो चारों जने जाओ। पकड़े ले चले के बा। देखो 100 नंबर वाले ले जाओ। तू दिन दिहाड़े के घर लूटबो सारे। अरे नहीं, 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 सारे इस बाटे मारा छुए, काम वाम ना करबो। अबे साले। सारे इस बाटे। अरे भैया, भैया, मारो, अरे भाई, मारो ना, ना मारो भैया, ना मारो, ना मारो भाई, ना, ना मारो भैया, ना मारो। चोरी करबो। अबे साले। अरे, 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 ना मारो भैया, गोड़े गिर, ना मारो भैया, ना मारो, ना मारो भैया, गोड़े, गोड़े गिर भैया, ना। अगर ऊपर अबे साले। ड्रोन उरे देखान तो बिन पेल के मारब। अच्छा भैया, आज बाद में दिखाई भैया। ठीक भैया, हमारे गाँव है, अब तो आप पिलाई हुए पुलिस वाला भाई। हाँ। हाँ। अरे, सर्विस हम करी थे, तो अंदर बन के आ रहे, चोरी करे। अरे भैया रे, अरे, ना मारो भैया, ना, ना मारो भाई, ना, ना, ना मारो। चलो, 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 भैया, रहा दियो, कहाँ है 100 नंबर बुलावे, रहा दियो उनका। हाँ, रहा दियो। बैठा रहा दियो इसे। एकदम से मूड खराब कर दे बाटे चोरे। साहब लगे फोन लगाई, बताई। हेलो। हेलो। हाँ साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहब, अब तू जने जौन चोर आवा पकड़े बाटन। क्या नाम है आपका? हमारा नाम दीपक कुमार। अच्छा। हाँ सर, उनका चोर पकड़े बाटन जौन है, यहाँ आवा रहे भिखारी के रूप में जौन है, घर में चोरी करे। कहाँ पे? यहीं। अच्छा, अच्छा। हाँ। लेकिन चोर और कोई है नहीं, अफवाह है सारा सिस्टम। अरे चोर है नहीं साहब, तो हम जो जिसको पकड़े उसको आप देखेंगे पहले? देख लीजिए, नहीं पता लगे कोई भिखारी उखारी, मारे पीटे नहीं? नहीं, मारा पीटा नहीं हूँ सर, आइए देखिए अपना। अच्छा, अच्छा, ठीक है, मैं आ रहे हैं, A few moments later. कौन फोन किया था बे? हाँ सर, हम ही फोन किए थे। दीपक तुम्हारा नाम है? हमारे नाम। क्या बात है? ये चोर आया था सर, भीख मांगने के बहाने घर में चोरी करने के लिए। हाँ, आपने पकड़ा था? हाँ, हमने पकड़ा सर। पूछा था कौन है? हाँ, पूछा था सर। क्या बताया था? अभी अपना नाम बता रहा है सर, जो है इसका नाम, हमारे साथ तीन चोर है, जो चोर है बता रहा है। अच्छा, हवलदार। हाँ साहब। पूछो क्या बात है? ए भोसड़ी वाले, ए! हाँ साहब। कौन हो तुम? साहब, हम चोर होई साहब। चोर हुआ? हाँ साहब। क्या करने आते हैं? साहब, रात में लूटी थी, दिन में मौका पा गया, ड्रोन उड़ाई थी, ड्रोन उड़ाई के तो लूटी थी। हवलदार। हाँ साहब। इनको पहले मारो, सारा चीज कबूलो, कितने आदमी है? कितना आदमी है, उनको पूछे के पड़े ना। पूछो इनसे, कितने आदमी है, कितने आदमी है? साहब, तीन आदमी मेरे साथ और है। क्या क्या नाम है, कहाँ पे हैं वो लोग? साहब, मंगरू, घसीटू, सब वही कई जने हैं साहब। हवलदार। हाँ साहब। ये सही से नहीं कबूलेंगे। जबान नीचे। ठीक है सर, नहीं बोलेंगे हम। इनको ले जाइए पहले सर, इनको सर देखिए, इनको ले जाके मारिए सर। हवलदार। आदमी बता रहे हैं। रुको, मैं बंदूक लेकर आ रहा हूँ, ठीक है? दरोगा साहब, बंदूकिया लगा। अच्छा, यहीं पे? अबे साले। बोल साले, बोल, कितना चोरी करता है? ये मोटा गाड़ रहा हो। बोल, कितना सामान चुराया है? साहब, कितने गांव लूटा? साहब, पहले गांव आया साहब ही। पहला गांव है? हाँ साहब। पहला गांव है? पहला गांव है? पहला गांव है? पहला गांव है? हाँ साहब। कितना लूटा? साहब, लूट नहीं पाए। हाँ साहब। लाइए तो। ना मारो साहब, ना मारो साहब। हैं? ना, अरे, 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 साहब, ना मारो साहब, हैं? ना मारो साहब। बताओ, कबूले के ना? अरे, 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 साहब, ना बैठ, बैठ, बैठ। दरोगा साहब, इनका ले चलो बंद करके मारी तो नहीं, बंद नहीं, अब ये सारा कबूल देगा। कैसे कबूलेगा साहब? ना मारो साहब, ना मारो साहब। सुनो, मैं आपको मारूंगा नहीं, ठीक है? हाँ साहब। आपसे मैं प्यार से जो पूछ रहा हूँ, आप बताइए, ठीक है? मजबूरी समझ रहा हूँ, ठीक है? हाँ साहब। मैं आपसे प्यार से पूछ रहा हूँ। अच्छा साहब। आपके पास कितने आदमी हैं, क्या क्या नाम है? हम आपको कुछ नहीं बोलूंगा, आपको छोड़ दूंगा, ठीक है? ठीक है साहब। लेकिन जो आपके साथ तीन आदमी हैं, हाँ साहब। तीनों को आप बुलाइए, कहाँ पे मिलेंगे वो? हाँ। कहाँ पे है वो? कितने आदमी हैं? तीन आदमी है ना? हाँ साहब, तीन आदमी हैं। आप उनको बुला दीजिए, हम आपको छोड़ देंगे। हम साहब क्या बुलाओ? ए साहब, रुक जाओ साहब, रुक जाओ साहब, बुलाओ साहब, रुक जाओ साहब, क्या करो साहब, साहब? बुलाओगे नहीं? बुलाओ साहब, बैठ, बुलाओ साहब। बैठ। बुलाओ साहब, मैं आपसे प्यार से पूछ रहा हूँ ना। अच्छा साहब। आप उनको बुला दीजिए, मैं आपको छोड़ दूंगा। अच्छा साहब। ठीक है? हाँ। हाँ, बुलाइए आप। लेकिन साहब, बुलाओ उनका, मरो तो हमें सब मार डालेंगे साहब। उसे मारूंगा नहीं बे मैं किसी को यार। अच्छा साहब। मैं सारे को छोड़ दूंगा। अच्छा साहब। आपके गाँव बाढ़ वाढ़ आई, हाँ। खाए के ना पावत रहे, हाँ, यही साहब। चोरी चमारी करता है, हाँ, साहब। हम आपको छोड़ देंगे, ठीक है? तीनों को, आप अपने दोस्तों को बुलाइए, हम किसी को कुछ बोलेंगे नहीं, ठीक है? फोन मिलाइए। ठीक है साहब, हमारे फोन कहाँ पर साहब? मोबाइल नंबर नहीं है तुम्हारे पे मोबाइल? हमारे फोन नहीं है। हवलदार। हाँ साहब। मोबाइल दीजिए। फोन आप मिलाइए। डायरेक्ट नंबर बताइए। 9415 1558। कितने दिन हो गया चोरी करते हुए? साहब, एक महीना। दरोगा साहब, दरोगा साहब, हाँ, हाँ। यह मादरचोद बंदूक, बंदूक रखे रहे। कहाँ पे मिले? वह वहीं मिला। या साहेब अंदर बना है। मेरे सामने साले, दरोगा के सामने मारे, मारे साले। हाँ? चलो, इनको ले चलो, झाली में बांध दो, ठीक है? ठीक सर। जहाँ पर इनका अड्डा है, ठीक है? चलो, बांधो इनको, चलो। वो आ जाए, चलो। चल, सबको आज पटक के मारेंगे। मारते हैं। चलो। अबे साले। भागना नहीं। हवलदार, पकड़ो इनको। हवलदार, बांध दो इसी में। बांध दो इसी में। यही है तुम्हारा अड्डा? हाँ साहब, अब्बे सुबह आए। ठीक। हू कर देते हो तो कितने देर में आते हैं यहाँ? तो तुरंत आ जाएंगे। तुरंत? हवलदार, हाँ साहब। फुर्ती में काम करो। बांध दिया साहब। एक काम करो। हाँ साहब। छुप जा, सुनो, बोलना मत कि हवलदार या किसी ने बंद किया है, ठीक है? ठीक है साहब। आना, प्यार से बतियाना। वो जब खोलने की कोशिश करेंगे, तब तक मैं आ जाऊंगा, आपको मैं तुरंत छोड़ दूंगा, ठीक है? ठीक है साहब। हवलदार, हाँ साहब। पकड़ो और छिप जाओ झाली में, ठीक है? चलो साहब। चलो, उसी झाली में छिप जाते हैं, आइए। कितनी देर लगेगा आने में इनको? बोल, बोल। साहब, बोली बोल रहा हूँ। बोल, बोली। साहब, आप जाइए, बुला रहा हूँ। हाँ, बोली बोल, झाली में, पीछे झाड़ी में। चलो, चलो, चलते हैं, चलो। चलो, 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 चलो। आराम से देख के। चलो। ये कौन बांध दिया? साहब, हम बहुत बुरी हाल में फंस गए हैं। भाग, भोसड़िया साले। भाग, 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 पकड़, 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 साले, पकड़। मुंह खोल, हवलदार। मुंह खोल, मुंह खोल, खोल मुंह, खोल, खोल मुंह, मुंह खोल, साले। पकड़ा दिए ना? खोल मुंह। सरदार ने गद्दारी कर दिया। ये साला गद्दार निकल गया। सरदार, ये पुलिस मिल गया, सरदार, ये गद्दारी कर दिया। सरदार, इसको मार दूंगा मैं। साहब, बहुत मार दूंगा। साहब, देखिए साहब। मारते हो? ये देखो, ए हवलदार। हाँ साहब। कितने हट्टे कट्टे हैं, चोरी करते हैं। भोसड़ी के। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। खड़ा हो भोसड़ी, चल। बैठ, बैठ, इधर बैठ। चल इधर बैठ, बैठ, बैठ। चल दोनों। चल, चल। उनको भी ला इधर, इधर। चल इधर। लड़कियों को चोरी कर रही है। कहाँ गए हो तुम? अरे साहब, बहुत दूर को है। कहाँ गए हो? बहुत दूर को है साहब। इतने साले हट्टे कट्टे होकर चोरी करते हो? तो का करी साहब, चोरी नहीं करी तो? कमा के नहीं खा सकते क्या? साहब, यही धंधा है। ये साले तुम क्या बता रहे हो? क्या बता रहे हैं? साहब, क्या बता रहे हैं? क्या बता रहे हैं? एक दो दिन हो। करा दिया। एक दो दिन हो गया? गद्दारी कर दिया, ये गद्दारी कर दिया सर, इसको टीम के हम निकाल दिया जाए। मारो। अरे फालतू बोल रहे हैं। साहब, ये लोग हमारे धमकी दे रहे हैं। मारने धमकी दे रहे हैं? कहते हैं कि मार डालूंगा। दोनों। सरदार इसमें कौन है? हाँ? सरदार, सरदार दाढ़ी वाला है। सरदार ये है साला। यही है साला। मेरे सरदार को हाथ मत लगाना। ये लेडीज भी है साथ में। उड़ा दीन जाए। उड़ा दियो सारे का। सरदार, लेकिन इस साल गद्दार निकल गया यार। सरदार, सरदार, एक पक्का हम दाग दिया, सरदार। सरदार गनिया। गना उसी के पास थी, दे दिया था। हवलदार, सरदार। ये साले क्या बोल रहे हैं? सरदार, दरोगा वाली गनिया निकाल के गनिया। अबे साले। डरना मत, ठीक है? डरना मत, हम तुम्हारे साथ हैं, हैं? सरदार का। तू क्यों नहीं बोल रहे हैं? तू क्यों नहीं बोल रहे हैं? ये भी चोरी करने आई थी। हाँ साहब, ये चोरी करने हैं? हवलदार, हाँ साहब। देखे साले क्या बोल रहे हैं? भाग लेंगे। क्या बोल रहे हैं? पूछिए, बुलाइए। लेकिन वो फंसे ना। क्या फुसुर फुसुर कर रहे हो तुम दोनों? कुछ ना है साहब। साहब, कुछ ना है। साहब, ये दोनों कुछ बतिया। इधर आए, इधर आए। चल, बुला के। चल। अरे साहब, साहब। अरे साहब, बैठ, साहब, बैठ। अरे साहब, बैठ, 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 सीधा बैठ, इधर बैठ, इधर बैठ। साहब, छोड़ दो, साहब। बैठ इधर। हम आप लोगों को कुछ बोलेंगे नहीं, ठीक है? ये भोसड़ी मुझे मारा है, साहब। बैठ इधर। साहब, सुनो, अरे साहब, मैं आप लोगों को कुछ बोलूंगा नहीं, ठीक है? आप प्यार से साहब, पेल के मारता तो क्या कहता कुछ अब नहीं मारूंगा, आप प्यार से बता दीजिए, आप चोरी क्यों करते हो, क्या दिक्कत है? हम आपको कुछ नहीं बोलेंगे। साहब, सही बताइए। हाँ, बताइए। साहब, हमरे खिया का औकात आइ गिरी भैया। अच्छा। हमार सबके घर दुआर हो बहि गवा है। तो गियत गदारन के पाले के साहब चोरी डकैती करी थी। तेने घर दुआर बहि गया है तो चोरी चमारी करबो? तो साहब, कुछ चोरी चमारी करबो, हैं? कुछ बचा चोरी चमारी करबो? बैठ, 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 बैठ। कुछ बचा साले इतने, ओए, ये भागने की कोशिश कर रहा साला। भागेगा नहीं साहब, वो बांध रखे हैं। आप इतने हट्टे कट्टे हो, हाँ साहब। आप तो बर्बाद हो, इन दोनों बच्चों को भी साथ में चोरी सिखा रहे हो। तू साले इतना समझदार नहीं है साले, हाँ? इतना समझदार नहीं है, इतना समझदार नहीं है। बड़ा सरदार ये है। ये लोग कहाँ के हैं? साहब। साहब, सभी साथ थोड़ी कोई गाँव के हैं? हाँ साहब। भागने की कोशिश कर रहा है क्या साहब? अरे, अरे, ये साला। साहब, साहब, गलती हो गई साहब। साहब, गलती हो गई साहब। साहब, गलती हो गई। ये मतलब कि ये हम लोगों की इज्जत नहीं है। इज्जत नहीं। इतना समझ नहीं आ रहा है, इतना डर नहीं। हाँ, भागो, मिलके। भागो। मिलके भागो। भागो, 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 भागो। उनका निकालो। मिलके। छुड़ाओ, छुड़ाओ, जल्दी से छुड़ाओ। मिल गए। चल, भाग, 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 जल्दी। भागो, भागो, जल्दी से भागो। भाग, जल्दी भाग, जल्दी भाग। भागो, जल्दी से भागो। जल्दी भाग, जल्दी भाग। भागो साहब, जल्दी भाग। भागो साहब, भागो, भागो, भागो। हवलदार, बंदूक, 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 बंदूक। बंदूक कहाँ है? बंदूक तुम्हारे पास। हाँ, साहब। उठाओ। साहब, मार के चला गए सब। लेकिन सुनो, हाँ साहब। किसी से बताना मत नहीं बताएंगे कि चोरों को मैंने छोड़ दिया। छोड़ दिया तो मार के नहीं, ट्रांसफर ना है, इस्तीफा दे दी है। इस्तीफा। ठीक है, और यहाँ ना कहूँ मारे, सारे मारी जवन लात मारे ना, साहब, हमें तो जो लड़कियाँ ले रही है, लेडीजिया? लेडीजिया पुलिस। ओका तो तुम मरबे ना, ओका पटक पटक के मारे रहा। साहब, मार टंगरिया पकड़ के पटक दी। चलो, ठीक है। चलो, चली, काहे होती है संझा? हाँ, साहब। अब चलो, चली, नहीं, अब अगर हमसे बड़ा दरोगा आ जी हैं, हाँ, साहब। तो दिक्कत हो जी। दिक्कत हो जाएगी, पकड़े रहो, कहाँ हाँ, चला गया और ये साहब? ना बताओ, कह दो, साहब, पकड़ने में नहीं मिला। चलो। चलो, आओ, देखिए तो।